भगवान, पता नहीं कौने घरे में हमार जनम दे देहेन। सबसे पहिले चला उन्हन लोग दाढ़ी बार बनावा, फिर मटमंगरा करावा, सबके घरे मटमंगरा कहा जा, भतवानी कहा जा, फिर बियाहे खातिर कहा जा, नेवता बांटा। अब बियाह होइए तो चला ससुर घूम घूम बयना बांटा। जवन नरक भया सारा हमसे देख ही ना जात अब। ए भइया, केउ बा हो? ए भइया। का भइया? हे बैना ले ला आपन तो। लावा दा। का नाम हो तोहार? झिंगन। झिंगन। झिंगन, झिंगन, नाम पढ़ पढ़ के बैना दे रहा है। झिंगन, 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 झिंगन नाम तो ना हो भइया, तोरे बाबू कौन हो? दयाराम। दयाराम, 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 दयाराम। ले भइया, तू बैना ले ला। चलो भइया, बाप के नाम से आया। भइया, यहाँ तो देखत है, परेशान करे हन, सबका नाव लिख के देन, जेकर नाव में रही, वही बैना देवे खाओ। एक्का मिली? हाँ भइया, एक्का, एक घरे के एक्का यार, अच्छा सिस्टम है। ए चाचा। का भइया? ए बैना ले ला तो। केकर बैना हो? ई शमसू भइया के लड़िका के बियाह रहा, उहे बैना बाँटत है। ती कपिया में का खोलत है? अरे चाचा, कापी में नाम लिख दे हैं, जेकर जेकर कापी में नाम होई, वही के हमें बैना देवे खाओ। देख ले भइया, हमार नाव हो कि नाय? नमो तोहर का हो? मेलू। मेलू। हाँ, बा तोहर नाव हो मेलू। ले आई बैना ले ला आपन। इतनी आफत तो देखत है, नाव लिख के देन, केहू फालतू मत बैना देहा। ए भइया, बैना ले ला हो। केकर हो भइया? शमसू भइया के लड़िका के बियाह भरा हुआ, बैना बाँटत है। तोहार नाम का हो? जुगनू। जुगनू, जुगनू। एमन कैसन खोजत है भइया? अरे भइया, कापी में नाम लिख दे हैं, जेकर नाम कापी में लिखल होई, वही के बैना मिली। जुगनू, जुगनू, को भइया, जुगनू ते में लिखले ना बा हो। तोरे बाऊ का नाम हो? दयाराम। दयाराम। दयाराम? हाँ। अरे यार, एक ठे लड़िका वही नगवे हमसे अपने बाप के नाम दयाराम बताई के बैना ले चुका बा। अरे यार, दयाराम हमार बाप है नु, सारा कैसे ले ले? अरे भइया, आवा चला, नहीं तो हमार गड़बड़ाई जी बैनवा, आवा। चला। देखो, देखने भी आ रहे हैं। ए लड़के, बाहर आओ। का भइया? तोरे बाप का नाम हो? दयाराम। अरे सारे, ई तो हमरे बाप के नाम हो। अरे यार, इनके कपिया में देखे ना, हमरे नमवा रहा, ना हमरे बउए के नमवा रहा, हम कहे लाव दे तोरे बउए के नमवा पता के ले ली। ए, पकड़ दे। ए, सारी मिट्टी दे मार। सारा ऊ नहीं, बैना जबरदस्ती खावे, छोड़ सारे। हे भइया, अपना हिस्सा बैना ला।